खांसी वासी, जाने कि नाहीं? अब आज मोटका जिज्जी के भरोसे बिल्कुल ना रहो। आज वो अइहैं, अइहैं ना तुमका चारा पानी दिए। आज तो बहिनी वो बढ़िया बहाना पाई गई बड़की जिज्जी। ना वे सरिया में अइहैं, ना गोरू को पानी वानी पियावे अइहैं, ना हौदी काछे अइहैं, ना घास घूस डारे अइहैं, और ना गोबर फेंके अइहैं। आज बहिनी सारी टहल हमरे जिम्मे बा। कि जिज्जी कही कि आज हम जन्माष्टमी भूखी है, टहली वहली कहीं न पाऊ, हमरे शक्तिये नाइन देही मा। अच्छी ना है, उनका एक खिनटका चालू रहत है, कहूँ कहिहैं गोड़वा पिरात बा, कहूँ कहिहैं मुड़वा पिरात बा, एक ना एक नाटक लगाए रहत है, उनका टहल ताई कही देता। बचन हम भूखी भागी बहिनी पाइत ना है, उपास ढास कहीं ना पाइत। से बहिनी ना ऐसा परत का करबे करी। बहिनी घर के जेतनी टहली बा, चौका, बर्तन, खाना, बहरना, बटोरना, कपड़ा लत्ता, किसी के गोरू के चारा पानी, गोबर, कुल बहिनी हमरे माथे बा, आज हमहिन के कुल करे के बा। चली बहिनी गोबर ओबर फेंकी आई। हाँ, मारे भूख लाग बा हमरे दके से। का करे जाए, इतना गंभीर बाटे गोबरा, ये मन का तो लइ चली हुई बुढ़ंची के मुड़वा पर पटक ही दिए। अपना तो मचक्का चढ़ी आराम से बैठी पंचायत करिए, हम चली सारा दिन बाजी बाजी यही मारी फाय फाय कही के। पूरी टहली घर के हमरे सबका लिखा रहा था हमरे नाव। अब बड़की जिज्जी तो बड़की जिज्जी नहीं है, मझिला तो दुलारी पतोहिया हुए, बच्चे ना हम सबसे खराब है घर में। है बहिनी छोड़ा हटावा, कृष्ण भगवान का जन्मदिन हुए, काठी सोहर ओहर गाई ले कंची। ओ जन्मे हैं कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। ओ जन्मे हैं कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। बाजे बधैया हो, बाजे बधैया, बाजे बधैया हो, बाजे बधैया। हाँ, जन्मे हैं कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। हाँ, जन्मे हैं कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। बापा रे बापा, दादा रे दादा, ई हमार कंडिया के सफा चट्ट कइ दिस बहिनी। देखती हऊ बहिनी, पूरी कंडिया गायब होइ गए यहाँ के। कवन भतार काटी उठाए लइ गए। देखती हऊ बहिनी, पूरी जमीन चिक्कन होइ गए, चिक्कन। देखती हऊ बहिनी, यहू के पूरी कंडी गायब होइ। देखा बहिनी, यहू ओर के पूरी इतनी कंडी गायब होइ गए। यहाँ तो बहिनी कुल गायब होइ गवा। बताओ बहिनी, ई अंधियरी हुए कि ना हुए? अब भैया हम गरियाई बोली तो मनई कहे फलाने के पतोहिया घिन्नी घिन्नी गारी गरियावत। इतना मारी मार बहिनी बीन बटोर के हम गोबर लाए लाए बहिनी पाथी थे, और फलाने के टिबुली पर से बहिनी पानी ढोए ढोए लाई थे बाल्टी के बाल्टी। लकी अंगुरी हमरे झलका पड़ गया बहिनी, झलका। करावस पहले भतार काटी एको बार सोचबो नाय करती कि इतना मेहनत कइके बेचारी पाथे बा, काव कंडी लकड़ी चोराई। अरे गाँव के मेहरारू बहिनी कहे के नाय चाही, यस चोट्टिन है, यस चोट्टिन है बहिनी कि कहूँ के मेहरारू हतरी चोट्टिन होबे न करी है। तो चलन बहिनी आज यहाँ के कंडी सुखाई के हुए, चली ओका बिठौरे में ठड़ियाई दिए। तवन देखा था बहिनी कुल गायब होई गबा। हम जाने बहिनी ये मना कहत बा कि अगर भतार काटी हमका मिल जाती ना तो ऊ मेर लतिया लतिया उनके सबका ही पटक पटक मारित कि जान ला आती पोती कुल बहरिया आवत। हाँ, नाही तो और कुछ ना पावत ही बहिनी चोरावे लुकावे का, तो ऊपर न कंडी चोराए ले जाती हैं। अब तोहरे सन बतावा बहिनी, जो इतना मेहनत से जरी मरी के बहिनी पाथत बाटे, तो चोरावे बिधा के उका कियावे सब चोराए ले जाए हमार। लकड़ी हुए बहिनी, लकड़ी चोराए ले जाए, ऊपरी हुए ऊपरी चोराए ले जाए। अरे बहिनी, का तुमसे बताई, सारा तिलियठा बहिनी, तिलियठा नाय बचत हमरे दुआरे। जो कहा कि सरसों वरसों पीट के बहिनी गांज दे, बस काला में कामे आए, तो बहिनी उहो चोरी होई जाए। कहबो कहत हई बहिनी, हमरे सब वो खाए पिए वाली चीज भले बहिनी चोराई लुकाई लेई, उहो खेते बाड़ी में से। और बहिनी ऊपरी कंडी, चैला, राठा, और ई कुल तो बहिनी वैसे जिंदगी बनाई छुयन, केहू कहे। सैया मिल गई मोर आवारा, अब गुजारा कैसे होय, अब गुजारा कैसे होय, अब गुजारा कैसे होय। सैया मिल गई मोर आवारा, अब गुजारा कैसे होय। सैया मिल गई मोर आवारा, अब गुजारा कैसे होय। ई के हुए गावत बजावत लागत बा, यही ओरिया का आवत बा। कौनो मेहरारू हुए का? का हो दखिनहा बहिनी, ये जुनिया ऊपर एक लगा काव करती है? काव करती है बहिनी काव? अपने ऊपर एक लगे है, कोनो हऊ? उल्टवासी बोलती है, देखत ना हो? का होई गे दखिनहा बहिनी? देखा, एतनी ले ऊपरी पात के हियाँ से हुआँ तक कहूँ सरसों फेंके के जगह नाहीं रही है। और एक ऊपरी नाहीं बची बा कि एक ऊपरी बची हुए। पता नाहीं कौन भतार काटी, पूरी उपरिया हमार सफा चट्ट कई दीस। अरे जो पाई जाइत ना, तो ओकर गोड़वा काट के धई लेइत हम। अरे मोरी मैया रे, दखिनही तो बहुत डेंजर मेहरारू बा, एसे तो बहुत संभल के रहे के पड़े। अरे दखिनहा बहिनी, पता नाहीं कौन मेहरारू उठाए ले गए, मुला से करे के नाहीं चाही, चाहे जे हुए। नहीं, इतना मेहनत से जरी बरी के पाथत है, और चोरावे के ताई सोचबो नाहीं करती कौनो। तो का देखत जाऊ चटकीला, ये यहू और ये कुल कंडिया उठाए ले गए। और देखा यहू के कुल कंडिया गायब होई गए। दसन झउअल कंडी रही, दसन झउअल बहिनी हमार कंडी चोरी होई गए। भगवान कसम कहती, जौने दिन हम देख लेब ना, पकड़ के मुड़िया यही मुड़ेर दियबे। दखिनहा बहिनी, तुमका हम सही सही बताई दी, हमरे ऊपर ना शंकाऊ अंकाऊ बहिनी, हमार घर किनारे यही भले बा बहिनी तोरे ऊपरी के हुआ, मुला बहिनी हम जो कहा, एक ऊपरी तोरे मका कहियो छुई, हमरे वैसे महान ना ऊपरी गांजी रहत है, दूसरे मका चोरावे के जरूरतिये नाई ना। तो का बहिनी तू देखबो नाई करत, जब तोहार घर यही किनारवा बा, कि के लइके जात बा? बहिनी हमार घरा किनारवा बाटे, तो का हम सारा दिन बैठी तोहार कंडिया रखावती है? हमका और टहल बूत नाई ना। तो काहे नाई बहिनी, जब तोहार घर हरियन बा, यही के ओर निसार बैठा कुल रहत है, तो चोरात लुकात मनई के निगाह पड़ी जात है दिया सब यार। कहूँ तू ही तो नाई हमार कंडिया लइ गऊ चटकीलियो। तो का है दखिनही, जबान संभार के बात करा, हम तो बहिनी बहिनी करम लपटियानी है, और बहिनी खोपड़ाई चढ़ती है हमरे। हम काहे तोहार कंडी लकड़ी चोराए के लइ जाबे? हमरे वैसे दू दू तीन तीन बीघा उल्ला रहत बाटे। मार के ऊपरी मार के कंडी हम खुदे पाती पाती गांजे रही थे। बहिनी और तो मेहरारू के यहाँ निसार पैठार हइयो तो नाई ना, तोहरे सिवा। का का चाहत हो दखिनहा? हमार निसार पैठार बा, हम तोहार कंडिया धई लेबे? जो इतना डर हो तो अपने घरे पाथ लेवा करा, का करे हियाँ पाथत हो? घरे पाथ ले चटकीलियो, एका मतलब हमार कंडी तू ही चोरावत हो। तू ही हो चट्टी हमरे गाँव भरे में। हाँ? देखत हो बहिनी, कस हमका सरासर चोरी लगावत बा हमरे मुँहे पे। अब हरियर कहत हो, ये हरियर मुँह का चटकीलियो, हमारे जमीन हो, अपने जमीन ही पाथी थे, केहू के मूड़ अपना ही पाथत है कंडिया। उहे तो महू कहत हई कि जेतना डर हो तो अपने घरे में पाथी लेवा करा, का करे हियाँ पाथा आवत हो? का चोरी लुकवा तो लगायू ना, ना ठीक ना होए। का कर लेबू? का कर लेबू तू चटकीलिया? अब हम बताई दियो कौन कई चिकनाता जबान चलती बा। बहुत बताई देबू तो वैसे बहुत धीरे चलती बा। एक तो चोरी ऊपर से सीना जोरी। अब बतावा चटकीलिया, बताऊबू कि नाई तू ही चोराऊ हमारे ऊपर? अरे हम पूरा गाँव दे देता कि नाई, राम और राम जाने, हम एक तो ऊपर ही तो नाई छुई रे। अच्छा सोझा पूछा था चटकीलिया, बताई दा। और ना तो ना, मार तार करिहइया आज टूटी जाए। अरे पूरा हम नाई छुई रे, तोर ऊपरिया नाई छुई रे, चाहे जौन कसम खवाई ले रे दखिनाई। हमका उतार दिया, हमका जाए के बाटे आज। देखा किस भगवान का बर्थडे हुए, जाए के बाटे झांकी वांकी देखे। के लिए बात है, झांकी तो हम यहीं बनाई दिया बे। आज तोहरे झांकी पूरी दुनिया देखे आए कि तो सीधे सीधे बताई दिया। अरे छोड़ दे रे, छोड़ दे दखिनाई, हम कुछ नहीं किए, छोड़ दे। छोड़ दे, फुरे कहा दी हो। हाँ, छोड़ दे, छोड़ दे हमका। अरे हम इन गलती के जौन चली आई, देखे कि के बोलत बा ऊपर एक लगा, हमका ना आवे के रहा है। हम जानी वही तय हुए तो उबे न करी थे हम। ला फिर जा तू कहा दिया तो का छोड़ दिया था। ला छोड़ दे चटकीलिया। अच्छा बहिनी, हम का जन्माष्टमी मनावे के बा ना, तब आज के बताई होई के। अरे राम, तोर देश करिया ये भतार काटी। देखा सासू अम्मा, लड्डू गोपाल ताई तू कपड़ा बनाई है, देखा अच्छा कौन पहिराई, कौन अच्छा लागत बा। ये जौन पहिराई मोट, पहिराओ खोई मोट का दुल्हन पहिराई दे, हमसे का पूछती आ चाची, दोनों कपड़ा निक बा। का भाई अम्मा, कैसे तहार मुँह त कैसे लागत बा हमका? त का बताई मोटकी, ई जौन घुघटाही बैठी बा, घुघटाही तोहरे लगा, इहे जहाँ देखा बवाल कहे रहत है। का किही अम्मा छोटका? अरे बहिनी, आज चटकिलिया के करिहइया तूर दिहिस। काहे करे दखिनाही त बवाल कहे रहत है, जहाँ जात है। आ? रोज हम गोबर फेंकत रहन, अंचो चूपू नाई होत रहा। आज तक गोबर फेंकत पड़ा, तो बवाले कइली है। अरे ऐसे तो सबसे झगड़ा लड़ाई करके घूमबू, तो नान नान तोहरे गेदहरा है बहिनी, बियान का चटकिलिया के गुस्सा लाग जाए, तो तोरे लड़कन बच्चन का मारे मूरे, तो फिर का करबू तू? ए गाँव देश के मेहरारू हो तोहरे सबही, अब बाड़ी में उड़सी पड़े तो बदला उदला ले तब का करबू? ए जिज्जी, आज हम बहुत कुछ सोच के उनका छोड़ दिया, ना तो आज तुमका करिहा हम टेढ़े कइ दिए होई के। अच्छा ठीक बा, चल रही ना पर चल गुस्सा थूक दे दखिनाही और खाना वाना खाई ले। आज जीजी ये सूखी सूखी रोटी सब्जी बनाई है। बहिनी, जनबे कर तू भूखी पियासी है, तो तोका देर लाग गए, तो हम कहा ला तो हमही रोटी सब्जी बनाई दी। अरे बड़की जीजी, तुहू खाई ले। अच्छा हाँ हो, देखा तू तो भूखी हो। अब रात की जब लड्डू गोपाल का जन्मदिन मनो होई जाए बहिनी, तब वो जो है पानी दाना पीबे। अबे तो पूरा दिन हमका पानी नाई पिए के बा। कोई केला सेव और जो है ये कुल ला है झिनकू के पप्पा, तो वो कुल खाई लीन जाए। अरे बड़की जीजी, खिरवा रुआ ला हऊ? वो देखा बहिनी, खिरवा तो हम कहबन किहेन झिनकू के पप्पा से। वो जीजी, सब के चली जा बजारे, तो खिरवा रुआ पाई जाबू। अरे हमरे भौजी बतावत ही, परसलिया में भूखी रही जीजी। अरे जीजी, जाओ कहा उनका खीरा पूरे बजारे भरे मिला हुए। अरे तो बड़की मंडी गए हैं भैया हमार, तब वहाँ से लेके आए हैं। और वो एक खीरा 100 रुपया के। हाँ, पूरा ही रे दखिनाही। अबे और का जीजी, ई मेर खिरवा उरवा के लुटहा मच जात है कि जवन सरा घुला रहत है, उहा नाई बचत जीजी। तो बहिनी, पूरा गाँव के मेहरारू, बिटिया, गेद गेदहरा सब अंडा डोइया भूखा रहत है, तो भला बाजारी में फल फरूट खीरा फीरा मिले? ए बड़की जीजी, किस भगवान के जन्म वनम कहाँ हुए? कुछ सजाए बजाए तो हइये नाई है उ। अरे मोटकी, कहाँ करबे पूजवा उजवा? अरे अम्मा, तू परेशान ना हो। कलिया हम गए रहन बजरवा, तब जो है लड्डू गोपाल की खातिर पाँच मियार का मिठाई और जो है बूंदी, माखन और जान ला कि दाना अलग से, मिश्री अलग से, धूप, अगरबत्ती, घिउ, रामदाना और धनिया भूज के ओका पीसे हई, दाना भूज के चीनी उनी मिलाई के ओका धई दे हई। एक कटोरिया मक्खन मांग के ला हई पुरबाही हियां से, ऊ बाटे, और दूध है एक कटोरिया, अरे मिश्री बाटे। अरे अम्मा, हम कुल इंतजाम कइले हई, ये खिरवा बाकी रह गवा। तो मोटकी, खिरवा तो मियन हुआ है हम। अरे अम्मा, मिल जाई खिरवा। या मोटकी, वो से खीरा ना लिहा जौने के डाँड़ी वाड़ी ना लागी रहे। अरे जौन तंची को के डंडिया लागी रहे खिरवा, उहे खिरवा चाही सुनीत है। हाँ अम्मा, पूरा है। हाँ, और का? अम्मा, तब तो बहुत हियरे का परे। कौनो बात नाई ना, हियरा भाई है भाई, का करब? उनके नेवता भूखी है, तो नहीं कुल अब इंतजाम करी है। जौन हमरे अवगिता बा, कुल हम अपन करे है। गुब्बारा ला है, दुई पाकिट ले, और सजावे बजावे के सामान ला है, और जुगनू ला है, उहे कुल लगाई देबे, बढ़िया सजाई बजाई देबे। हमार बियाह वाली चुनरिया बाटे, उहो लगाई देबे वही में। तब तो झल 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 वैसे करे ना सासू अम्मा। हाँ मोटकी, बढ़िया कोई अंगना में है, अपन पूजा पाठ कई लिहे, सजाए बजाए लिहे वहीं। ई बाल गोपाल के मूर्तिया उर्तिया धोए धाए है, बढ़िया सफाए है अम्मा, बहुत बढ़िया उनका सफाए उफाए है, एकदम चमकत है जैसे चानी। तो रात में 12 बजे, रात 12 बजे पूजा होए उनके। सासू अम्मा, तो हम तो भूखी ना है, का हम पूजवा कर सकी थे? अरे पूजवा करब का बा, पूजवा तो सब है कर सकत है। अहिया मोटकी, जे गाँव भरे के बिटिया का बलउआ दे आओ घरे घरे। बिटिया मेहरारू बूढ़ ठेल सब अइहें, जुटी बटुरी रहिहें, त अपन बढ़िया से भजन कीर्तन उनकर हुए। और दुई मनई में नाय भजन कीर्तन ठिकात है, सोहर ओहर गावे के परत है। ए सासू अम्मा, तू ओका टेंशन ना लो, ओका तो हम ही जाब गाँव भरे में जनाए आऊ। बस नाव वाला काम दखिनाही के दई दे, एकदम खुशम खुश होइ जात है। हाँ, वैसे ओके टहरे में ज्यादा दीदा लागत है। अरे चटकीला बहिनी, तू हमरे घरे कैसे आई? अरे जीजी, हम कहें तोहरा सबका बताई दियाई, तोहरा सबका पता ही ना हुए। का है गे चटकीला बहिनी? अरे फिर कौनो बिटिया उटिया भाग का है अपने गौवा का? ए, भगतू बहिनी, ये कुल बतावे आऊ हम तोहरे सबसे। अब भगतू जीजी, हम ये कुल रह गए बतावे खातिर। हम यहाँ के बात बाहर, बाहर के बात बाहर नाई करी जीजी, केहू के लूगा नाई लूटी हम। अब ये कुल हम सबसे बताओ, घरे भर, घरे घरे घूमी घूमी बटनी बांटब। आई रे बहिनी, परपंच नाई नीक लागत। ये गाँव बहुत चुगलहिन है बहिनी, केहू के बिटिया भाग, केहू के बेटवा भाग, केहू घरे सास पतोह में झगड़ा हुआ बा, बेटवा और बाप में झगड़ा हुआ बा। मुला जीजी, हम ये कुल का खबर नाई रखी थे। ए मेहर के बात कही ना अपन घरे करी और ना और केहू घरे करी। अरे बहिनी, तू तो वैसे ही पड़ जाती हूँ। वो का है ना कि वही परसों हम जाते हैं बहिनी गोबर पाथे, तो वही प्रभावतिया बहिनी मिली रही है। तो वो कहिस बहिनी, हाँ, जोन पूर्व टोला में गौवा बाटे, ओके खिया कट्ठी बिटिहिनी, एक ठी बेटा है ना, गौवा में का बहिनी लेके भाग गए। तो हम जानी बहिनी चटकीला, तू है बतिया सुने होबू, उहे आहू बतावे, तब हम पूछे हैं। अरे जीजी, कहा थे कुछ सुनी उनी ना है तोहरे सब ही? आ नाही बहिनी, हमरे से तो कुछ ना सुने। कौन बात हुआ बहिनी, बताऊ तू काहे ना? जा जीजी, जौन सुने के चाही तोरे सब सुनबे नाई करतो, जौन ना सुने के चाही ओका सबसे पहिले खबर तोरे सबके लगे पहुंची जात है। ए चटकीलिया, बताऊ तू काहे ना? का बुझनी बुझावा तू खड़ी होई के 1 घंटा? हाँ रे बहिनी, बतावा तू, बतावा। अरे अम्मा कहत रहन है कि अपने गौवा के जौन प्रधान है, अरे बहुत बड़ा इनाम धरे हैं। इनाम? कैसे का इनाम चटकीलिया? अरे दही हांडी के प्रतियोगिता धरे हैं, जौन जन्माष्टमिया के दिना मटका वटका फोरी जात है। बहुत बड़ा इनाम धरे हैं जीजी, और जे केहू दही हांडी फोरे ओका उहे इनाम मिले। अब बड़की जीजी, तो अपने सबका जरूर हिस्सा लेके चाही। काका बहिनी, काउ रखे हैं इनमवा? अरे दखिनहा बहिनी, हमका सुनात बाटा कि एक ठी चैन, सोने का चैन धरे हैं 2 तोला का। 2 तोला का? भाई ये हाड़ी वाड़ी फोरे, उहे जौन है चैन वैन जीते। ए बड़की जीजी, तो काहे ना चला अपना सोन भाग लेवा जाए, हो सके तो अपने सोन के नसीबिया में चैनवा हुए। हे जीजी चला। ए दखिनहा, ई पगला उगलाई गए का ना तो? हाँ? वतने ऊपर दही हांडी बांधी रहत है, वहाँ पर सब चढ़ के फोरी पाउब। ए जीजी चला कोशिश करा, हो सके तो फोरी मिली जाए। हाँ, जीजी सोना का भाव नाई देखत हऊ का भाव बा? और 2 तोला का चैन जीजी, 1 तोला का तू ले लू, 1 तोला का हम। वैसे तो बहिनी कहूँ कहूँ दखिनहा के दिमाग हमरे बहुत बढ़िया चली जात है, अच्छा आइडिया लगाई। हाँ बहिनी, सोना कितना महंग बा, भला चैन वैन केउ खरीद पाए हमरे ये सस मनई? काहे ना तंची मेहनत कई के चैन वैन जीत लिया जाए, तक पैसा न लागे, चैन के चैन मिल जाए। अरे दही हांडी मा तो मनसेधुओ तो भाग लेत होइहैं, हंडी अंडिया फोरे की ताई। ए जाए अम्मा, आजकल का मेहरारू का मनसेधु, मेहरारू देखत हऊ जगह जगह फोरती हैं, ये अपन टीम ले ले। ए चटकीला बहिनी, जा प्रधान से कह दा कि हमार दोनों जनी के नाव लिख लिए। अरे दोनों जनी का, तीनों जनी के। हाँ, छोटका मझिला हमार, हमरा सोन हिस्सा लिया बे। हिस्सा तो ले दिया ठीक बा मोटका, लेकिन हाथ गोड़ बचाए रहू आपन। हाँ, ना हाथ गोड़ तोड़ के चली आओ प्रतियोगिता के चक्कर में। अरे नहीं अम्मा, कि प्रधान खाली मेहरारू की ताई प्रतियोगिता रखे हैं, वो गांव के मेहरारू का। काहे मनसेधु है आपन कौनो चीज होए तो हर प्रोग्राम में हिस्सा लेत है। ई हंडी बार चारों ओर जाके आपन फोर फारी आवत है। और मेहरारू गांव से बहरे कहूँ जाए ना सकती, तो ये खातिर प्रधान कहे कि अपने गांव के मेहरारू ये प्रतियोगिता में हिस्सा लेइहैं। कितने बजे से शुरू बा बहिनी चटकीला? अरे जीजी, 4 बजे से शुरू बा। तो बहिनी जा सबके घरे बताए जा कि हमहू होबा प्रतियोगिता में। अरे जीजी, सबके घरे हम बताया है, बस तोहरे घरे आखिरी हुए। नहीं बताओ तो बहिनी, 1500 रुपया हमका प्रधान दिहे हैं। आ जान ला बहिनी, बैठे बैठे सबका बताऊ दे हैं, घूमी घूमी घरे घरे टहर टहर, और बहिनी हमका कमाई होई है बढ़िया 1500 रुपया। तोहरा तो काम चानी बा चटकीलिया। हाँ, बैठे बैठे कमाई हो जात बा घर ही में। तो बहिनी चला हम चलत हई, हमहू प्रतियोगिता में आउब बहिनी। हाँ, हो सकत हमहिन जीती जाई, चैनवा हमहिन का मिली जाए। देखत हमरो जाए के मना कहत बा। सुना, तोहरे सब तैयार होइ जात जाए, अपन खाए पी के फोड़ होइ जात जा, और ओका जुल्फाही के बलाइया, और पतरकी तो अउबे करे, चटकिलिया अउबे करे, पुरबाही अउबे करे, प्रभावतिया अउबे करे, रामकलिया अउबे करे, शकुंतलिया के न होए बलाइ लिहू। हाथ से सबही खेलत जाया, हाथ गोड़ न तूरत जाया। ना चैन के चक्कर में हाथ गोड़ तुराए के बैठ जात जा। ना तो पता लगे तूर के बैठ जा, और जितना के चैन न होए, ओकर चार गुना डाँड़ भोगे के पड़े। चलो दवाई करावा साल भर। ए अम्मा, चाहे हाथ गोड़ रहा चाहे ना रहा, मुला इनामवा तो जीतिन के रहब हमरे सब। तक नाई के सस बात करत है भैया, हमरे बस के तो ना हाथ गोड़ तुराऊ। हाँ, नाही तो चाहे इनाम उनाम जीती और चाहे ना जीती। अल हमका ना मिले तो ना मिले, अब केहू तो मिले गाँव भरे में, इतना बड़ा गाँव बाटे बहिनी, टोला मोहल्ला में, जेकर नसीब में किस्मत में होए तेका मिली। कहूँ आवे जाए खोए बहिनी, हमहू मांग मांग लेबे, कहूँ जान पहचान में मिल जाए कौनो मेहरारू के तो। नहीं बड़की दीदी, चाहे जौन करे के पड़े, चाहे मनिए करे के पड़े, मुड़ा जीतब तो हमहिन सब। हाँ, चैन आए तो हमने लगे आए। हाँ? घुघटाही के जिद पलाग बा। हम तो डरा थे कहूँ हाथ गोड़ न टूट के बैठ जाए। ए तो टूट जाए बूढ़ा, तो टूट जाए, तू कौने दिन खाती हऊ? अपन मरहम पट्टी दवा दारू करायू बैठे बैठे। से कम उतना महंगा चैनवा तो मिल जाए 2-2.5 लाख के। 50,000 दवाइये में लाग जाए तो का होइ जाए? हाँ? देखा जा बहिनी आपस में कि हमरे हियाँ प्रतियोगिता में बहिनी के जीतत है। बहुत तगड़ी प्रतियोगिता बा बहिनी, कम से कम 10 टोली के मेहरारू आ हई प्रतियोगिता जीते हमरे गाँव भरे में। ए प्रधान, अबहीं केउ आवा नहीं का? अरे चटकीला, तुम आ गई, अभी तो कोई नहीं आया गाँव से। अरे आई गई पुरबहा बहिनी। अबहीं बहिनी बड़की जिज्जी ना आई और ना छोटका मझिला बन के आई। कहाँ बहिनी, अबहीं केउ अउबे नाई की। उहे हरवा हुए इनाम हमरी लागत बाटे। अरे बहिनी, हमका मिल जात मौज, आई जात मौज एकदम। चला, बड़की जिज्जी क टीम पूरी आई गए। बनवारी माई, सब पतोहन के लइके आई गो। हाँ भैया, हम सुने प्रधान प्रतियोगिता रखे हैं, तो भैया के सब लइके आए रे कुल का। हमार तीन के तीनों पतोह आ हैं। आई जात गई त्रिदेवी, इनके मारा के जीते पाए। इन्हें अबकी हम नीचे से ऊपर तक का पूरा जोर आपन लगाई दिए बे। चैन तो जीत के हमहिन लई जाए। अबकी तो बहिनी चैन हमहिन जितवैया है, चाहे जवन होई जाए। अरे तो प्रधान जी, कब चालू करिए प्रतियोगिता? 4 तो बज गया। बस बस काकी, चलुए होता है प्रतियोगिता। हम सोचें दो चार मेहरारू और आई जाए गौवा के। चला प्रधान जी, हमहू आई गए। अरे अरे शकुंतला बहिनी, चला ठीक है। इची, ई तो मटकी एकदम नीचे में देखात बा, अपने सब तो पाइन जावा जाए। बहिनी, इतना ऊपर तो बा, और कौन इतना ऊपर चाही? ठीक है, दुइ टीम आ है हमरे पास, एक बड़की जिज्जी का टीम, एक तोरे सबके टीम। ए प्रधान जी, पहिले हमरे सबका खेले दा, हो सकत हमरे सब जीत जाई तो हरवा हमरे सबका मिली जाए। हाँ, वो तो जब जीतत जाबा तब्बइ तो मिले। चटकीला बहिनी, तू नीचे से निहुई जा, और पुरबहा बहिनी, तू उनके ऊपर, और ओकरे ऊपर हम खड़ी होई जाई। अब्बा देखा फट से मटकी तूरी दियाबइ कि फोड़ दियाबइ। हाँ, हाँ, बस थोड़े, थोड़े, थोड़े पतरका बहिनी, तंची और कोशिश करा। अब्बा पहुँच जा तू मटकी के लगे। बहिनी, अगर तू आई हो तो अब तक हम मटकी वटकी फोड़ लिहे होइत। बहिनी, हमरे बस का नाहीं ना कि निहुरब हमरे ऊपर केउ चढ़े। हाँ, वैसे हमार कनिहा अउरिया पिरात रहत मारे। बहिनी, हम निहुर जाबी ना, तो हम खड़ी न होइ पाउब। हाँ, तंची और कोशिश करा, और कोशिश कर जा, तोरे सब पहुँच जाबू। अरे पहुँचत ना है का पतरकी? हैं? अगर पतरकी तो जीत जाए ना, तो जान ले कि चैना का दुई भाग होए, दुई भाग। आए तो एक महीना वो तोहरे लगे रहे, एक महीना हमरे लगे रहे। ए, फोड़ लिया जाए मटकी, फोड़ लिया जाए, फोड़ लिया जाए मटकी, फोड़ लिया जाए, सोने का चैन हथिया लिया जाए, हाँ, सोने का चैन हथिया लिया जाए। अरे, रहाई द्या तू बहिनी, रहाई द्या अब। ए पुरबहा बहिनी, अब तोहरे बस का नाहीं है, अब हमरे सबके नंबर लागे के चाही। फोड़ती बहिनी, हमार तो कनिहा पिराए लाग लटके लटके। वहीं पहुँचबे न किहे ते। अरे बस, बस बहिनी, थोड़े और, बस पहुँचहिन वाली है, जानी ला। आ जान ला एकदम पहुँचिन गए है। हमरे मैया रे, हमार तो लागत बहिनी पिठिए फाट जाए। अरे बहिनी, काहे नाय हाली फोड़तू? अब्बा लागत बा हम भराई पर। अब बहिनी, कोशिश तो करत हई, जब नाय पहुँचत बा हथवा वहाँ ले तो का करी? तीन जनी होई तो लग से पहुँच जाइत, मुला एक जनी किनाराई नहीं गए हई। एक काम करा जा बहिनी लोग, तोरा सब समय के बर्बादी न करा। अब बड़की जिज्जी के टीम का कोशिश करे द्या। तोरा सब अब लागत बा हमका ना पहुँच पावत जाबा। प्रधान जी, तंची रुका रहते। 5 घंटा तोहरा सब करत हया, अबहीं तक पहुँची न पाया। पूरा दिन यही बीती जाए, बिताई देवइया है या? हाँ प्रधान जी, अब इनका सबका कदा यहाँ रहा है, हमें सब जाइए अपन। चल बड़की जिज्जी, चल। का बहिनी, निहुरे निहुरे हमार कनिहा टूट गए, अंत में मटकियो नाय पायु। बहिनी, का हमार कनिहा नाय टूट गए? हमहू तो टेढ़े भय रहन है, हमार तो लागत बा मुड़िया उड़िया टेढ़े होई गए। पर मटकी बदे ना पहुँचे तो कौन दोष हमार बा? का तहार भला भई? हाँ रे माई, मोटकी ओटकी हड़िया फोरे जाती हैं। हाँ भैया, जात तो हई उन्होंने। ए छोटका मझिला, सुना, तोरे एक जनी नीचे निहुरा, फिर उनके ऊपर देखना है तू निहुरा, ओकरे ऊपर हम चढ़ब। अब्बे देखा फट से मटकी फूटी जाए। अरे जीजी, तू ओतनी वजन है, ओतनी मोट के बहिनी, भला हमरे सबके कनिहा न टूटी जाए। भगतू बहिनी, हम वजन फोजन ना आई, खाली देखई में शरीरिया हमार फूली बा। हाँ, नाहीं तो अबे बहिनी, हमका वजन करे लागी ना तो 300 किलो ना होबे, 300 किलो। अच्छा ठीक बा दीदी, चला निहुरा खाई। अरे तंची मोटकी के साहस बढ़ाओ। मोटकी, मोटकी, मोटकी। बस मोटकी बा, तंची और, तंची और अड़िया उठाओ, अब्बे पहुँच जाबी है। हाँ, हाँ, मोटकी पतोहिया, बस तंची भाई और कोशिश कर। अरे बड़की जीजी, जल्दी करा बहिनी, मार गरुआई जात हई हम कब से निहुरे निहुरे। मोटकी पतोहिया, तंची अड़िया उठाओ। हाँ, इसे पहुँच गए, ये पहुँच गए। अरे बस, बस, छोटकी मझली पहुँचइन वाली है, बस तंची अड़िया और उठाए के बस देखा पहुँच जात। भले ना जीत पावे भतार काटी, आज हमरे सब ना जीते, तेनहु सब ना जीते। हार जीत जइहें तो इनका सबके और सान ना ओराए चुके। जीत जइहें तो रोज हार पहिर पहिर मटकत जइहें देवराना जेठाना। सब ललचियावे दिया की दिया की। मोटकी तंची और कोशिश कर, तंची भे बस बाकी बा, अब्बे तो पहुँचइन वाली है। हाँ, हाँ, मोटकी पतोहिया। अरे छोटकी मझली, तन्ने तंची अड़िया और उठाई लेता, जना मोटकी पहुँच जाए, पहुँचइन वाली बा मोटकी। हथवा पहुँचत बा एकदम ओकर। ए, हम गलत कह दिहन, हमका ऊपर चढ़े चाहत रहा, हमरे सब इतना हलुक हलुक हई। अब बड़की जीजी इतना भारी है, मैं सब और गरुआन जात है, निहुई जात है यही में। ए बड़की जीजी, हमार तो लागत बा करिहइये टूटी जाए। बहुत पिरात बा बड़की जीजी, बहुत पिरात बा करिहइये, जल्दी से तूरा। नानी लोग पहिले ना बताओ तो करिहइये पिरात है। अब हम चढ़ गए तो हमारे फोड़ब मटकी, चाहे जवन होई जाए। हार तो आज जीतिन के रहब। तो ना ऐसे ठाड़ी रहे रे, बढ़िया से ना पता लगे, गिर जाए, जा हम भार आई जाए, हाथ गोड़ टूट जाए। ए जीजी, कौनो बात ना लगे, हाथ गोड़ टूट जाए, बहुत होए टूटबे तो करे हड्डी गोड्डी, छटक जाए दो चार ठो, हरवा तो मिल जाए पहिरे का। मोटकी टेंशन ना ले, चोटाई जाबे, हम तोका तेल वाल मालिश कइके ठिकवाई देबे, दवा दारू कराई के। देखा बड़की जीजी, बड़का हुआ का मना बा कि तू ही ने जीता। बड़की जिज्जी का टीम विनर होई गए। आ ई हार तो बड़की जिज्जी के फैमिली का मिली गए। देखा प्रधान भैया, अरे हमार मोटकी कमाल बा, कमाल। हमार तीनों पतोहिया कमाल है, कमाल का धमाल है, धमाल। हमार तो बड़ा नीक माखन माखन भा प्रधान काका। ऐसा करा कि ई दहिया हम ना हुए अपने घर अरे ठीक बा बड़की जीजी, ठीक बा, लइके जा, जा तोहरे सबही। तोहरे सब विनर हऊ, विजेता हऊ भाई, जीते हऊ। अब ई हार तहार बड़की जीजी, लइ जा, जा सब। चल रे पतोहिया, चल, चल घरे। आज तो तोहने कमाल कइ दिए, कमाल। अब तो हमार नाव होइ जाए गाँव जवार महिया। अबे अम्मा, हमें सबका मामूली समझाती हूँ।